एक बात जान लियो दिल जले, तू हमके धोखा दे के जौन जात बाटो दूसरे के साथ शादी करे ना, जाओ, जाए के कइ लियो। ये जान लियो कि तोहरे शादी में बेटर हमहीं रहब, और जान लियो कि जितना सारे बराती अइहैं, कुल के खियाउब जयमाल घोटा और सुबेरे लेके भगिहैं लोटा। और एक बात और जान लियो, जैसे जयमाल के टाइम आए, जैसे तोहार होए वाला पति जैसे तोहरे ऊपर जान लियो कि फूल माला डाले, वैसे ही हम काटब जनरेटर के तार और चारों तरफ हम कर देब अंधेरा। अरे 7 साल के हमार मोहब्बत है, इतनी आसानी से ई गांव से तोहके न जाए देब, ये जान लियो। देखो लल्लू, हम तोहसे बहुत मोहब्बत करीत है, यही के मारे हम बता देत बाटी तोहके, ई जौन तोहरे दिमाग में खुरापात कुल आइडिया चलत बाटे ना, एके बहुत जल्दी अपने कान में से निकाल लियो। काहे से कि हमरे शादी ब्याह में जान लियो कि बहुत लोग सुरक्षा के लिए रही आरी बगल, और हम ना चाहे कि तोहार गोड़ हाथ टूट जाए हमरे शादी ब्याह में। काहे से कि हमरे जौन जीजा बाटन वो हैं दरोगा, और ई सब अगर कांड करबो तो तोहे लटका के मरिहें उल्टा। अरे, ई त तू त बड़ा गजब मेर के बात करत बाटू। बतावा, हम तोरे चक्कर हम का का ना करे, चोर बने, का का ना बने तोहरे चक्कर में। जौन चीज मांगू, हमरे पास पैसा ना रहा तो हम चोरी करके लिया के देत रहे तोहके, और तोहरे पीछे इतना हम धन रुपया पूरी अपने जिंदगी की कमाई लुटा दिहन, और तू हमें ई तरीके के ज्ञान देत बाटू। अरे जा, जा बेवफा जा, हमें तो लगत बाटे कि तोहके भगवानो ना माफ करी, देख लो। अब देखो, हम ई कहत बाटी कि बचपना वाला प्यार मोहब्बत अब भुलाई जाओ, कोनो बढ़िया से ठीक ठाक लड़की देख के तुहो शादी बियाह अपन कर लियो। अब देखा, हमार माई बाप हमके पाल पोस के इतना बड़ा करे बाटिन, तो अब उनके हम धोखा न दे पाउब। अगर मान लियो कि हम तोहरे साथ हम शादी बियाह भाग के कर लेब, तो उनका सभी के गांव में कितनी बेइज्जत होए, पूरे गांव में बेइज्जत हो जइहैं। यही के मारे देखा, अपने हम माई बाप के हम बेइज्जत न करब। चुप मार से तोहे जहाँ ठीक ठाक मिले कोनो लड़की ओड़की, तोहू जाके शादी बियाह कर ले और प्यार मोहब्बत मान ला हमार लोग के रही, उ बचपना वाली बात रही। अब तू आपन देखा, हम आपन देखी। जौन चीज मान ला पहिले रहन तो रहन, अब ई सब चक्कर में न पड़ो। पहिले ई सब ज्ञान हमके ना दे पावत रहू, जब हम तोहरे प्यार में इतना हम पागल होइए तब आई हो हमके ज्ञान दे। ई जान लियो बेवफा, ई जान लियो कि तोहरे शादी बियाहे में, ई जान लियो कि लाइट कटी और सारे जितना बराती आए हैं, कुल के खियाउब सारे के जयमाल घोटा और देख लूँ मार तोहरे बियाह शादी में ऊपर सोई। और जौन तू अपने जीजा के बात करत बाटू ना, चाहे उत्तर प्रदेश के पूरी पुलिस आई जाए, वो जान लियो कि लल्लू के रोक ना सकते। ई जान लियो कि हम सबके मोहब्बत के हम भूल जाब, लेकिन हम अपने मोहब्बत के हम न भूल जाब। हमारो नाम है लल्लू। ई मोहब्बत हमके जिंदगी भर याद रही। यही के मारे हम कहत बाटी, चुप मार से हमसे शादी कर लियो। अगर हमसे शादी न करबो तो जान लियो कि बहुत बड़ा अनर्थ हो जाई। काहे, काहे लल्लू तू अपने मौत को नेवता देत हव? ई जान लियो कि हमरे चार चार भाई बाटेन, अगर हमरे शादी बियाह में ई सब कांड करबा, तोहे जिंदे मार के लेटा देइहैं। अगर तोहे हमार शादी देखत न बने, तू आज कतौ चला जा बाहर, जब हमार शादी बियाह होई जाए, जब हम चली जाब अपने घरे, तब आया आराम से। देखो, अगर तू हमके कुछ न बनाए पावा, तो कम से कम आपन हमके सौतेला आदमी ही बनाए ला। कम से कम हम यही सोच के आपन हम जिंदगी काट लेब, हमरे साथे इतना बड़ा अत्याचार न करो। काहे तू हमार जिंदगी इतना तबाह करे के चक्कर में लगी बाटू? का लल्लू, तू कैसन कैसन बात करत बाटे? बतावा, सौतेलो कोनो आदमी होत हन? तबे तोहसे कहत रही कि देखा, पढ़ लिख ला, अगर बाद में पढ़े लिखे के बाद कुछ बन जाइबा तो अपने माई बाप से हम कहब, मना लेब उनके लोग के कि देखा, जौन लइकवा बाटे उ सरकारी होई, पैसा वैसा तनिक अच्छा कमात है, तो हमरो घरे वाले एक बार सोचतेन, हमार तोहार शादी बियाह करवा देतेन। अब लेकिन जब तू नाई पढ़े तो अब एमन हमार का गलती बाटे, तू ही बतावे। ई जान ले, जोने से हमार शादी तय भवा बाटे, उ गांव के सफाई कर्मी है। ई जान लो कि 30,000 रुपया महीना कमात है। उही के साथे हमार शादी बियाह तय हो चुका बाटे और हम शादी करब तो उही से करब। और तोहरे साथ हम करे का पउबे है? तू तो खाली खेती करत है, जौन पैसा तोहार रहत इधर उधर में कुल खतम हो जात है, पैसा कौड़ी तो तू बचाए पउबे न। अब वो 30,000 रुपया कमात, अगर 10,000 रुपया महीना खर्चा करे तबो 20,000 रुपया बचे, 20,000 में तो हम बहुत मौज कइ लेब। अब देखा, तोहरे लिए अच्छा है इतना ही बाटे कि तुहू कतौ बढ़िया लड़की वड़की देख के जा, चुम्मर से शादी बियाह कइ लो, प्रेम से अपन जिंदगी काटा। हमरे चक्कर में परेशान न रहा, हमार शादी बियाह दूसरे से तय हो चुका बाटे। अब हमके तू भूल जा, जाने। अरे जा बेवफा जा, तू आज हमके ऐसन बात बोलत बाटू? जब हम तोके लियाए के जाई, चारों तरफ घुमावत रहे, पार्क में घुमाई, चिड़ियाघर में घुमाई, गोलगप्पा खियावत रहन, चाउमीन खियावत रहन, तब नाय कहत रहू कि तोहरे पास पैसा कौड़ी नाय बाटे, तू खेती करत है। अरे तब तू काहे हमरे साथ घूमत टहरत रहू, हैं? पूरा पैसा हमार पूरा खर्चा करवाए दू। अब आज तू ऐसन बात बोलत बाटू हमके। आज चली बाटू हमके ज्ञान दे कि तू पढ़ लिख ले होता, सरकारी नौकरी पाई जाता, तब हमार घरे वाले तोहसे शादी करते। अरे जा, शादी बियाह हमसे ना करे के कोनो दिक्कत ना बाटे, और हमके ना समझावा कि शादी बियाह कैला, ई कैला, ऊ कैला। अरे तोहे करे के बा तू जा कैला, हमें जैसे काटे के बा हम अपन जिंदगी हम काट लेब, हमरे चक्कर में तू परेशान जिन रहा। एक बात जान लियो लल्लू, हमरे शादी बियाह में जितना बराती आई हैं, अगर तू उन्हन के साथे कुछ छेड़छाड़ करबो, तो हम अपने भाई बाप से बता देब कि ई सब किया धरा लल्लू का है। ई जान लियो कि फिर उन सबे जौन तोहरे साथे करिहैं, झेल ना पइबो, एका जान लियो। अरे जा, तोहे जौन करे के बा जा तू करे, और जौन हमें करे के बा हम करब। हमके न बताओ तू का करे के बा, का ना करे के बा। अब तो हम कल सारे गए ना, 500 रुपये जमाल घोटा खरीद के लाए ना, ये जान लियो कि और लियाए ना के पिस्तौल, ये जान लियो कि तोहरे बराती में जितना सारे बराती अइहैं, अगर हमरे मैटर में अगर कुछ बोले सारे की एक तरफ से हम दागा चला जाबे, बाद में जौन हम देख लेब, हमरो नाम है लल्लू। अब जौन हमार काम रहा तोहे समझावे के, हम तो समझा देहे, अब तू समझा चाहे जिन समझा। जब तू अपन गोड़ हाथ तोड़वावे के चक्कर में लगा बाटा तो आया तोड़वा लेहा। चला, वो तो समय आए तब पता चले ना, वो तो तोहर बरतिया बे कल आए, कल पता चले केकर गोड़ हाथ टूटे, केकर ना टूटे। ये जान लो कि सारे के लगाओ बराते में बम और एक तरफ से पूरा के पूरे सारे बराते को उड़ा दे, बाद में जौन हो देख लेब हम।